6 महीना से फीस एको ना दे बाटे, पढ़े रोज चला आवत बाटे। मोटिन सोलकवा दी इनका, एसी ना लगवा दी तोरे खातिर। तब तो और बढ़िया व्यवस्था। उठा, यहाँ से भागा पहले तू, यहाँ से उठा, आज के बाद आया जिन कोचिंग में। आज के बाद आउब, लेकिन रात में आउब, ब्लैक बोर्ड चोरी कर ले जाब। अरे, तू अरे। का? भाई जान। No, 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 no. ओ अंकल जी, अंकल जी। का बा? चलबे न पढ़े आज? चलब तो यार, तू अंकल कहता, हुआँ मास्टराइन एडमिशन लेइहैं कि ना हमार? अब का करबे, अंकल के उमर के लागत है तो अंकल न कही। चला ठीक है, चलता ही। बस्तो उस्तो ले ली ना, हेर ली। अबे हेरे नाई ने। अरे यार, मिल जाए है घर में। हेरा यार जल्दी, अंकल जी एकदम ढील काम करत हैं। टोपिया लगा ली, जौने केउ जान ना पावे ना अंकल। चला, हम के तभी नहीं, हम जनवा देब ना। आपन अपन होमवर्क निकालत जा। अब अबे प्रेम कहाँ रह गया ना, ना? अब हमका का पता, का हम प्रेम के ठेका ली नहीं का? मोबाइल से बात ना होत? मोबाइल चलाउब। हमके का पता मोबाइल से बात करत हो, आजकल के लड़का बहुत तेज होत हैं। हाँ, तो लड़की कौनो कम ना आया है, लड़की तो और जान ले तेजाब की तरह तेज यहाँ, जौनी जा छोलत चली जात ही। यही बिना तो तेज रहबे करत ही। हाँ, तेज ना रहती मैडम जी, बस मैडम जी हो, बस जान ले। चला लावत जा, अपन अपन होमवर्क पहले दिखावा। ला, वर्क देखा, होम बाद में देखू, घरे चले के पड़े। मैडम जी, may I come अंदर? आ जा अंदर। अरे यार, सीधा कह दा मैडम जी, कमंडल। आज बैठा, ज्यादा नाटक ना करा करा। मैडम जी, प्रणाम। बहुत सक्षम प्रणाम। लड़का बनल। देख ला मैडम जी, ऐसे तोरे सामने बोली है ये। मैडम जी बोल ना सकती हमका। काहे ना बोल सकित? अरे यार, फीस बराबर देइत, ठीक है? फीस देते एकर मतलब यहाँ गुंडागर्दी करा। गुंडागर्दी नहीं करते, तेज रहे के चाहिए। अगर स्कूल में पढ़ाई क्या है ना, तेज रहा, आवाज तेज निकलबे तो हका जान ला सब अदब करिहैं। पढ़ो में तेज होए के चाहिए। हाँ, तो पढ़े में कौन धीम है ये? मैडम जी, आज से हमार फीस माफ ना। काहे? अरे मैडम जी, आप त कह रहे कि जो ना जे एक लड़के मतलब लिया क्या एक बच्चा तो ओकर फीस माफ हो जाए। ओकर डबल हो जाए। ई बतावा, ये बच्चा है? अरे तो ओकर का दिखाता है? ए, 40 साल के बुढ़वा लागत है तो ओकर बच्चा लागत है। एडमिशन करावा है यार। एडमिशन करावे? हाँ। आज से नया भर्ती भा है ना। कहो ये यार, का पढ़बे करी? अरे यार, ये अपने लड़के बच्चे के पढ़ावत है ना, तो पढ़ा ना पौते नहीं, तो ये खुदे पढ़े आई गया। हाँ, लड़का बच्चादार आदमी है, पढ़े आए हैं। हाँ, हमरे बगली के अंकल जी हैं। मैडम जी, नमो लिख ले। लिख ले, बैठा। मैडम जी, इनका फीस वूस बता दू, नहीं बहुत झिकझिकबाजी करत है। हम तो कहते मैडम जी इनका भगाइन दे। पढ़ब यार, काहे भगा दी, पैसा दे। जब झिकझिकबाजी करत है, हियाँ कौनो उ ना फ्री में क्लास चलता है, जही ना आवा बस बैठ जा घसाक से। अच्छा ही बताओ, 2 प्लस 2 कितना होए? 3। या, या, इनका देखा, 2 प्लस 2 3 बतावत है मैडम जी। तो इन बताओ, कब से तो टपर टपर बोलत बाटे? 4 होए। चला लिखा फिर। वह लिखा है बा, वह देख के बताऊ भाई। का अंकल जी, तू आज बेइज्जती करावत है? भैया, पहले दिन पढ़े आए, पढ़ाइए तबे तो आए यार। मैडम जी, जल्दी बुक दे हम आए, ए बिना कि हम पढ़े में इतना तेज है कि बस्ते में लिख डालता ही। अच्छा, एक सवाल का जवाब दे हमरे। बतावा। कै 8 12 होत है? 12। हाँ। 2 8 12। अरे, 12 कैसे हुए? अरे यार, हमें मतलब 8 दूनी 16। हाँ। हैं? हाँ। 16 में वो 4 घटावे के पड़े। हाँ। तो होई जे 12। काहे घटाउबे? अरे यार, घटावे के यार सिस्टम रहत भैया, फार्मूला यार। हाँ, आवत जात ना करीबो अक्षर चला, अपने आप का कहिए तोरम खा आई। करीबा अक्षर पढ़े के जरूरत ही ना आई बा। हाँ। हाँ, करिए अक्षर भैंस बराबर। हाँ, तो उहे उजर के पढ़बे। अच्छा, फालतू बोले ना, पेंसिल आँखी में डाल दे। हमें उठ के चली जाई हियाँ से। नहीं मैडम, तू चली जाए तो पढ़ाई नहीं हमारा झंड होई। यार, पढ़ावे देबा तो सुबह की चाहे न बचाए। नहीं, नहीं, पढ़ ले, आज नए नए एडमिशन कराया है ना, पढ़ब जरूरी है तो का। पढ़ब थइये। तो कब से देखा तई हम टबर, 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 कुछ देर शांत रहे के चाही। मैडम के कोनो इज्जत ही ना आवे। मैडम इज्जत करे, मैडम जी के हाथ रहा नहीं बिना इज्जत करे। यही जगह भाई सर जी के हाथ होत ना, तो हाथ तोड़ के हमू करी। कौनी मुँह? ब्लैक बोर्ड में लिखे बिना। तो बहुत लो मैडम जी, हमरो चेक करा। चार चार, चार चार ऐसे ना देन जैसे चकरी। चला, तोहरी खान हम चोन्हर वाला काम नाहीं करी, पढ़े में तेज है, बोलहु में तेज है। ढंग से बोले मच्छर, बता देत है, नहीं भाई माथा मार हो जाए। शांत रहो। लाई ले, मार कर ले। मैडम जी, पढ़ावा अंत में, ऐसे किचाइन मचा रही हैं। अंकल जी, रास्ता में इनका मारे का है, बता देत है। सचिन, काहे होमवर्क ना पूरा बा? मैडम जी, खेले चला गए रहे। पहले होमवर्क करा जात कि खेला जात है? अरे मैडम जी, चेक कर दिया उससे। चला बैठ के भाई लिखा। कैसे चेक कर देंगे मैडम जी? अन्याय करिए फिर जान लेंगे कोचिंग वोचिंग बंद। ये गुल्ली डंडा खेलत ज्यादा। भुला आएगी मैडम जी। चला पूरा करा भाई। का हमारे लेकर न दी। पेंसिलिया मैडम जी, भुला आएगी, हमको कुछ काम दे दे। का नाम बात है? झगरू। अच्छा। वैसे लगता हो शकल से तू झगरू। झगरू अंकल। अंकल है? हमारे अंकल हैं। ना ठीक है, पढ़वा ले भाई। वो काटे मैडम जी, हमका छुट्टी दे दे। कहाँ जाए के बा? वो ना मैडम जी, छेड़ी बच्चा करती है हमारे। अरे। घरे में और मनई ना बाटेन? कुछ ना मैडम जी, चला जाए तनी के। बताओ तो आंटी तोरे भेज दीत ना। अंकल जी तोहरे चक्कर में आए हैं, नहीं आइत ना हम आज। बहुत मच्छर काटत है मैडम जी, हम तो कहते मोर्टिन सुलगवाए था मैडम जी, मच्छर बहुत काटत है। 6 महीना से फीस एको ना दे बाटे, पढ़े रोज चला आवत बाटे, मोर्टिन सुलगवा दी इनका, एसी ना लगवा दी तोरे खातिर। तब तो और बढ़िया व्यवस्था। उठाइए, इधर भागा पहले तू, ये उठा, आज के बाद आया जिन कोचिंग में। आज के बाद आओ, लेकिन रात में आओ, ब्लैक बोर्ड चोरी कर ले जाब। अरे, अरे। जाए दा अंकल जी, वो बहुत सनकी गदेला आए कोचिंग पे। तो हमरे पाले पढ़ो ना, ना। का पाले पढ़िए, एक मुँह का मारे ऐंठ जावे खुद। मैडम जी, कमवा दे दे। देत ही। का को आवत है? एबीसीडी आवत है? नाही, का खा ग आवत बस। का खा ग आवत है? हाँ। गिनती? गिनती पूरा ना आवत। कितना आवत है? मतलब 20 तक आवत बस। 20 तक आवत है? चला ठीक बा। असल में गदेलवे पढ़े जात ही ना, बताए ना पाए, तो ना हमका थोड़ा सीख ली। ठीक बा। एबीसीडी उडी। चला 21 से 30 तक लिख के आवे के बा। ठीक है मैडम जी। लिख लेबे कि नहीं अंकल जी? कैसे लिखब मैडम जी? बाल पोथी मिलत ना? तो खरीदे पड़े ओका ना? हाँ, तो खरीद ले, उनसे टिप टिप लिख ले, हाँ। चला ठीक। और यादो कइ ले, हाँ। ठीक है। ले। छुट्टी होइ गई? हाँ, जाता, छुट्टी होइ गई। मैडम जी, हम हो जाई। जा। हम भी आ चला यार।